एक तेरा प्यार हमें दो जहां से प्यारा है, एक तेरा प्यार। अरे साढ़ू भाई, आइ गयो? अरे यार, कब्बे आएन है, तोरे घरे से केहू निकरते नाहीं ना। यह एक जनी तोहरे गाँव का केहू अही, इनसे कहे घरा मा बलाए दा, कब से जंजीरी खटकावत ही, कब से बलावत ही, न सढ़ुआइन निकरत ही, न लड़िके निकरत हैं। तू कहाँ रहा? अरे हमहू दूनो जने चला गा रहे पिछुआरवा, चार छह ठू कुकुर पाले अही, तो वनही का खवावे पियावे चला गा रहे। काहे, एतना कुकुर काहे पाले अहा? जानत हा कि कुकुर जवन होत है, वह मनई से ज्यादा वफादार होत है। यही लिए हम सब कुकुर ढेर के पाले ही और निश्चिंत होई के सोई थी। घरे के चारों ओर कुकुर छोड़ दियई थी, घर रखावत है। हम दूनो परानी आराम से तनियाए के सोई थी, चद्दर तान के, कौनो फिकिर नाय रहत है। अरे अरे, एसे अच्छा गाय भैंस पाली लेव तो दूधो पानी मिला करे। बात तो तोहार सही है। कहो, कहाँ चली गओ? तोरे जीजा आए हाँ। जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते सढ़ुआइन, कहा हाल? अरे हमार हाल चाल तो सब ठीके है, तोहार का हाल ही? दीदी कस ही? बस कौनो मेर कटत ही। अब तोहरे कस तोहार दीदी ना यहाँ के घर दुआर कुकुर बिलार सब सम्हारे यहाँ, हमहिन का आधा करे के परत है। ए, जब आधी टहल घर के करत है, तब एतना फ्री रहत है। हफ्ता में चार दिन सढ़ुआनेन पधारे रहत है, औरो रिश्तेदारी होइहैं, तो कुल मिलाए के महीना भर तू बहरेन रहत है। ना, ना, बस हम आपे खियाँ ज्यादा आई थी साढ़ू भाई, और हम केहू रिश्तेदार के दुआरे ना जाइत। एतना फालतू ना यहाँ पांड़े जी कि सब खियाँ पहुँचा रहें। ए, हमरे हियाँ कवन कुही फुलान ही, जवन तू रे रुआ जाए के पहुँचा रहत है। यस काहे कहत हा हमरे जीजा से? और काव कही तोहरे जीजा का, अतना फ्री आदमी यहाँ। नाय, नाय, आप खियाँ आवे के पीछे हमार एक और उद्देश्य है कि एक तो हम इनका सढ़ुआइन का मुहात ज्यादा रहेन शुरू से, सबसे छोट सढ़ुआइन रही हमारे। और दूसर बात ही कि तोहरे गउँवा में कइयो लोग हमरे परिचित के यहाँ, तो जो उनके खियाँ हम आई थी तो लजात लजात तोहरे खियाँ चला आई थी। नाई सढ़ुआइन रिसियाए जइहें और तुहूँ बुरा मान जाब्या कि यहीं परोसे आए रहे, ना आए। और दूसरी बात, जैसे केहू हित्र मित्र खियाँ आवा, वहीं से चला जाव, रिश्तेदार खियाँ ना आवा, बगलिन हुए, तो लोग ई समझे लागत हैं कि इनके सढ़ुआइनिया के नाय बनत। देखा साढ़ू भाई, आज के व्यस्त जमाना मा केहू कुछु नाय सोचत। ई सब आय ठालीपन, जे निठल्ला और ठरकी है, उ सढ़ुआने पहुँचा रहत है रोज। और आपन मेहररुआ एनही के बहिनिया वका नाय मोहाय पावत हा, और सढ़ुआइनिया कतना काहे रोज मोहान रहत है। देखा भाई, खेती बारी, घर दुआर, नौकरी, सब कुछ हमरे वह है, लेकिन जहाँ प्रेम मिलत है, हुआँ मनई खिंचा चला जात है। अब हमार सढ़ुआइन यहाँ वह हमें प्यारे इतना दिए थी, तो चले आई थी। वो तो हइये है, लेकिन आज के बाद ना हुआ। सुनत यह, एक काम करा, जा पियवर दूधे मा साढ़ू भाई के ताईं चाय बना के लेके आवा। अरे, इतना बार खर्चा बर्चा ना करा, एक गिलास पानी पियाए दे, वह बहुत बड़ी बात। दूधवा कहाँ एतरा है? अरे, जे गाय भैंस पाले है, ओकरे गाय के दूध है, हमरे कुकुरियन के दूध अलियल है, मार दूध है दूध, पाँच छह ठू बियान ही दूध है दूध है। जा वही में से दुई गिलास काढ़ के कुल में पत्ती मार के लइके आओ, साढ़ू भाई के कुकुरी के दूध के चाय पियावत हो। कुकुरी के दूध के चाय? नाय, नाय भाई, हम ना पीबे, हम ना पीबे, हम जाइत है अपने घर का। वैसे एक बात जाने रहत जा भैया लोग, और कौनो तरीका ना है कि साढ़ू भाई हमार दुआर छोड़ दिए। जब इनका एक दुई बार उल्टा सीधा खवावा पियावा बोला जाए, तब ये छोड़े वाले हैं। कहा जात ना, साढ़ू के घर साढ़ू आए, जैसे गाँव के कुत्ता, और भीतरा से सढ़ुआइन निकरी लेहे हाथ मा जुत्ता। हमरे जीजा आए। ई पहिले के कहावत रही भैया लोग, अब के कहावत ही, साढ़ू के घर साढ़ू आए जैसे गाँव क हीरा, और भितरा से सढ़ुआइन निकली लेहे हाथ मा बीरा, हमरे जीजा आए, जीजा आए। मने अपने मेहरारू के बुराई करत हैं सढ़ुआने माई के, एकर का मतलब बनत है, हैं? सढ़ुआइनी के ज्यादा मोहात है।